ललकी के खेतवा में कतना टमाटर लाग बाटे। दादा हो, ई तो अतना चालाक ही दादा, एक्को बाजी बतइबो ना केस कि जीजी हमरे खेतवा में अतना कुले टमाटर लागा, जा तूर ला। ई ललकी चोदी नहीं के कम्मा नाई ही। देखा तो दखिनहा बहिनी, अतना बढ़िया बढ़िया लाल लाल टमाटर लागा दादा। आजकल का का मला तो चाउमीन बनाई, टमाटरवा देखो तो अतना लालिस लागत, मला तो टमाटर चटनी, धनिया उनिया डार के पीस के बढ़िया से बनाई, दाल भात खाई बढ़िया से, और आलू भुजिया बनाई। और बहिनी, और ई टमाटरवा तो जमहान तो काम लागत है, चाउमीन में काम लागत है। अरे का का बना, जमहान टमाटरवा काम लागत है दादा। ए ललकी तो मजे है, टमाटर है घर में, चाहे जौन बनाए। का करी जीजी, लाग तो बाटे टमाटरवा, लेकिन ललकी चोदी दी न टमाटरवा दादा, ई ललकी चोदी अतना मक्खी चूस, एक एक रुपया कति मरी जाती ललकी चोदी, कहाँ दी? अरे बहिनी, ललकी चोदी भतार काटी दिए चाहे ना दे, चली चुप्पे से तूर के एक एक झोला भर लेवा जाए, उ थोड़े जान पाई कि हमार टमाटरवा कोई ले गवा है। हाँ जीजी, चली तूर लेवा जाए, देखें टमाटर पूरा लालिस लगा, तो बिना टमाटरवा ले हम तो ना जावे जीजी। हाँ बहिनी, बतिया तो तहार सही है, चलो तूर लेवा जाए एक एक झोला। हाँ, देखिए तो का कैली है, हाँ नहीं तो हम तो ना रुक पाइबे टमाटरवा, देख लिया ना तो हमार हथवा गोड़वा ना रुकत है, हमार हथवा गोड़वा भागे दौड़त है कि तूरो टमाटरवा जल्दी जल्दी। हे जीजी, तोहू बात, एक एक झोरा ना तुरा जाए जीजी, एक एक टोकरिया तुर। अरे, इतना मार टमाटर है कि सड़ा तो इन गिरा तो इन किरवा बच के तो इन का होता कि पड़ा रहता। और निका निका इतना बड़ा बड़ा टमाटर, चले एक एक टोकरी तुर लेवा जाए। हाँ, नहीं तो थोड़े जान पाई इतना बड़ा खेत लागा टमाटर के, थोड़े ललकी चोदी जान पाई। अरे बहिनी, कहा तो ही एक एक टोकरिया तुर ले जाए। अरे, कुछ टोकरिया ओकरिया लाई हूँ धरे कती कि वैसे हथवा में लेके जावा जाई। अरे जीजी, तू हद करत हू दादा, दखना वैसे ही। अरे दखना तो इतना गवार समझत हू। हम लेवे के आई दीदी, तू चिंता ना करो, हम टोकरिया तोहरो कती लाई हैं। हाँ दगनहा, तू तो बड़ा बुद्धिमान ही, बड़ा चालाक है दादा। हम तो भुलाई गए रहन दादा कि हमार दगनहा हुआ है। अरे बहिनी, बतिया तो रस्तों में हो जाई, घरो हो जाई। चली जल्दी जल्दी तूर ले आ जा, अब ललकी चोदी भतार कटनी आई जाई, तो अब एको टमाटरवा तूरे ना दी बहिनी, और टमाटरवा तो हमें देख के भूख ना आई जाता। चलो तूरे। जीजी हो, तुर भई टमाटरवा, अब चलो जल्दी जल्दी, अब ललकी चोदी आई तो देख ली, ई भतार काटी नहीं के, जल्दी भागा जाए, चलो जीजी हो, जल्दी चलो निकरो। हाँ बहिनी, हम तो तुर भन, तू तुर भयू? और जल्दी जब तुर भई तो चलो निकलो जाए, चलो, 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 चलो भागो। हाँ, अरे दादा, ई कौन भतार काटी दादा, हमार खेतवा में घुसी दादा। ये भगवान, कौन मेहरारू है दोनों मिली दादा, घुसी ही असमर बिना पूछे पाछे। हाँ? अरे मोर मैया रे, ललकी चोदी आई गई दादा रे। भाग रे, भाग रे, दखिनहा बहिनी, भाग, भाग, भागो, भागो, भागो। आई गई दादा रे, भागो, अब दुनिया के बवाल करी दादा रे, भागो, भागो, भागो। भाग्यो नहीं पाएन, भतार काटो नहीं के पहुँची आई। हाय रे जीजी, अब का होई जीजी, हमें तो बड़ा डर लागत है दादा। एक मुँह देखो जीजी हो, बहुत कस के मुँह एकर देखो कौन में करी। हाय रे जीजी, हमें तो बहुत डर लागत है, अब का करी हो दादा हमार लोग के। का जीजी, आयु टमाटर चोरी करे? अतना तू उ होई गई, उतार नेत गिर गवा है, जाओ जीजी। अब तू ही कुल रह गवा है, करे टमाटर में चोरी करे लायक रह गई तू। हे भगवान, तू का अतना नहीं शर्म लगा कि दूसरे खेत में पसी आई चोरी करे? कोई अतना मेहनत से बोए रहता है, लगाए रहता है, कम मेहनत होता है जीजी? अरे मांग ले तू जीजी, तो हम ना देतन तो एक ठो बात रहत। हाँ जीजी, आज हमें बहुत तू रिस लगवाई देउ जीजी। ए दगनी चोदी, तो हुआ इस रे सतवा, तका शर्म नहीं लगा रे, का रे भतार काटी? हाँ? जरा चिल्ला ना ललका, हाँ? मंगबा तो तू दे देतू, बड़ी नीक होती तो और मंगतन तू से। हाँ? हे भगवान, बोल तो देखो, दुई मिली दोनों नहीं के भतार काटी नहीं के हमार खेतवा में चोरी करा दे। हे भगवान, एक एक टोकरी टमाटर तुरे ही दादा, यूं नहीं कि एक एक प्लास्टिक तो पूरा एक महीना के तो टमाटरवे तुर लीन दादा, ये लोग यस मेरे ही भतार काटो ने के ऊपर से हमें रोज लगावती, जबान लड़ावती हमसे। आज देखो, आज पंचायत ना करें, और तोहर लोग के देखो, आज हम ना, आज मैं तो इतना खून खौला है कि आज हमार खूनवा उबला था तोरे दोनों जन का देख के, आज तोरे दो जन का आज हम का करी थे, चलो आज पंचायत ना जुटाएं तो देखो। अरे जा, जा भाग ललकी चोदी नहीं के, का करबे रे? ते का करबे? ते पंचायत जुटेबे? जा जुटा पंचायत, का करिए पंचायत लोग हमें का करिए रे ललकी भतार कटिनिया, का करिए बोल रे? बढ़िया तुर लिया तो का करबे बोल? अतना कुले टमटरा लगा है, सड़त है, उ तू का बर्दाश्त है? कोई तोरे टमटरा में से तुर लीस तोरे खेतवा में से, तो उ नहीं बर्दाश्त है, सड़ जाए तोर बर्दाश्त है। भतार काटो नहीं के। अब बस चली जा, पर तोरे दू जन के गड़वा न तुर के यहाँ बैठाई दिहन, तो आज हमार नाम ललका ना होए। और तुर के बैठाई देबे, न चली लायक रहिबो, न बैठी लायक अच्छा से रहिबो, न तो चली जाओ चुपचाप। अब हमरे खेते में आज से, आज तारीख बिलगायो ना कोई, और बिलगाई गयो, तो तोहर दोनों जन के हथवा गोड़वा तुर के बैठाई के और न यहाँ खेते में काम करवाएन, तो देखियो हमार नाम ललका बहिनी ना होए। ये ललका, मुँह संभाल के बोला जानियो। हम क्या हुआन, जीजी हुआन, तू हमार गोड़वा तुरबो? उल्टा हम तोहर गोड़वा तुर तार के बैठाई देबे, समझो? जीजी, तू जीजी हो? तू जीजी के नाम में कलंक हो, तू भाड़ में जाओ। बड़ी जीजी जीजी रोब देखावत हो, जीजी होती हो तो ऐसा ना करती हो बहिनी एक सथवा, समझियो? बड़ी आई हो जीजी बनती मोटका के रे। ए ललका, अब बहुत है, हम अपने जीजी के बेइज्जती नहीं कैसे सुन सकी थे। हमार जीजी से तमीज से बोलो, हम सब बर्दाश्त कर सकत, लेकिन अपने जीजी के बेइज्जती ना बर्दाश्त सके, कैसे कब ललका चोदो। चुप दगिनिया चोदी भतार काटी नहीं के, तो हमरे बीच में बोलना ना, रंडी बोलना, दगिनिया चोदी बोलना, मतलब खोस दे बाबा तो मुँह बास, बोलना। जाने, ऊपर से चोरी करते, ऊपर से बोलतिस, तो इका तो पकड़ के झटवा नचा के अवर इनियो नहीं के, भतार काटो नहीं के, बोलत है हमरे बीच में। अब देखियो भैया, यस मेरे दुइ जने टमाटर चोराई करी हमार। देखियो, कैसा लगा वीडियो? अच्छा लगा तो लाइक, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। धन्यवाद, thank you.